मंत्री। हाँ राजा। अपने राज में धन काफी कम होइ के बाटे। कहाँ से कैसे पूरा करी, एका बतावा। अगर ये हाल रहे, कुछ दिन भूखा मरे लागब। तोहका का, तू तो मंत्री आ। एगो ऊपरा कहे रहा, निचवा कहे बाटे। चला। कहाँ चली? अरे हम राजा है मंत्री, कहाँ जुआड़ मत बा? आवा चली ने दूसरे राज्य में। पिलाई जाम मंत्री, एका जान दा। मंत्री। हाँ। यार, जवन अपने बगलिया राज्यों में जवन एक जंगलवा बाटे, यार, सुनत है वहाँ जंगलवा में काफी धन गड़ा बाटे अंदर। अगर पता लगाया, अगर गाँव के मनई पावे ना, उ धन ले लिहा जाए, बोल दे, हमार राजा बाबा ओमे गाड़े रहे हैं। ओपे हमार हक बाटे। अब एक चीज बताओ, तू धन के चक्कर में और अब घाम नहीं, नहीं तो हटाई दी। अरे हटाई देब त कैसे हम राजा लागब मंत्री? ए राजा। हाँ। भाई ज्यादा मूड खराब होए ना, छतू उठाई फेंक दे। अरे। लगा लगा भिखारी। अरे मंत्री, हम राजा ही, तुमसे इस बात करता राजू। राजा हुआ, राजा अपने राज को होगा। अरे तू ही हमार मंत्री है, और के बा? का गुलामी थोड़ी करब, कामे पैसे रही थी। अच्छा, ये ऊपर के रहा छत वाली, हमरे मुंह में घुसोड़े चलावा। घुसोड़ देई। चला। चला मने एक ना। चला। ए मुखिया, हाँ, ये हाँ। का कर रहे हैं यार? चुप रहा सारे, नहीं पटक देब गणिये का चीन कर, ये है सारे। अरे यार, तू भूखा मरोगे क्या सबके? तोका जाए कोई जा, तो मेहरारू खाना बनाए, जा खाई। सारे हियाँ जंगलों में ना पानी बरसे बा। इतना सोना चांदी निकले, कुछ जानता ही ना है तू। घंटा सोना निकले, पानी बरसे के कहाँ सोना निकला था? अरे धीरे बोला। का भा? अरे उ रजवा, पड़ोसी रजवा बहुत चापलूस है। का करिया ओन ससुर ना पटक दे मर जी। अरे सारे धीरे बोल रहे, उ सारा बहुत साला चापलूस है साला। देख खजाना ना वो पारे तब कारा गार में डाल का आपस से ना बोलवा घिसली बोलवा खोलवा के। तू बतावा दिन जाया हो कौन राजा से? हाँ। सबको मिल बांट के ले भाई, आवा हीरा चा। अरे सारे करिया लड्डू हियाँ सारे, हियाँ देख। अबे साला रंटे तो ना हो, हम कहाँ कुछ गाड़ी का? का हुआ है? कितना बढ़िया रास्ता बनी बाटे। पेला भाई मर जावा सारे तो का। तो खजाना हेरवा के सारा रास्ता हेरता है। गरियौबा तम तीन जने है, चार जन मर जावा। ये हमारा दोस्त है, समझा? तू जने भगाई दे बा सारे हो। चला हेरा खजाना। तो राजवा से बताओ के हम सब। अच्छा, चला, अच्छा भाई, ये हेरा। अरे, ए राजा की अरे, भागो, भागो। कहाँ? कहाँ गाड़ फटत का? आवा तो जंगल में खजाना है। अरे, सारे। झूठे सारे, ऐसे हमारे गाड़ फटी, इतना बड़ा जंगल है, सारे ऐसे गाड़ फटा होता ही। सारे लुकाई, लुकाई चला था, खजाना हेरा, खजाना। तुम्हारे हमसे ठीक ना हो, हम जाते राजा को बताओ भाई। अरे, नहीं है। भैया, भैया, खजाना हेरा। हाँ, ऐसे बोला तो लबर लबर हेरा था, इन्हें का मिले, चला जंगलवा में हेरा, अरे, मिले। अरे, पहले ही गांड फटा, जंगलवा में बहुत फाटे हमार। अरे, वो शिकार करे आए रे। सार मुटका बहुत हरामी है, सारे का पेटे ही लगा रहा था। अब मूड खराब कर हम जाता है। ए, ए, नहीं, नहीं। सारे के फेंक देता, मर गया सार। हाँ, फेंक देबो तुम भाग जाओ, मंत्री उनको बता दो राजा। चल जंगल में, अच्छा चल। राजा जिन बताया। का ससुर मन करिए पटके ता झाला। ए राजा, यहाँ गड़ा है। सारे गड़ावा में कीड़ा उरा होई तो। क्यों रे? अरे रात गया। अरे, जहाँ झूरे, झूरे। अरे यार, ऐसे क्यों कर रहा है? ये टगर हो। हटो सारे, मन चली। तुझे घरे चला जाता तब आऊ। हे, खजाना। खजाना। क्यों रे? पाई गन खजाना, भाग गन दोनों मिले सारे। पकड़ पाए तो रेला सारे मरिन जाए। रजुआ बताए सबको पेला जाबा। सोनवा लइ ले और हीरवा लइ ले और हाँ, सही 100 साल के करा दरवा करे। कहाँ? ए सारे भोसड़ी के, तोहर आवाज के ही है, चलो भाई पहले खजाना में तब तोहर आवाज बदलवा दे। सारे का आवाज ये करनी कैसे भाई? अरे काम में भागत है, और रुको, चल, चल। नाक मड़ी पे। अरे सारे नाक मड़ी ना होय। तब का हुआ ई? ई कटाई में पहने वाला है। ए, ई तो चमकत बा ई। अरे, देखा। ई नाक मड़ी है। 50 करोड़ खीरा। सारे। आया सारे। अरे, का बोले? हाँ? देखा, ये साड़ी पे बात। वो बांध ले, बांध ले। ए! ए! क्यों रे? का पता? बांध ले, बांध ले। ए, भोसड़ी के ना जाबा। ए, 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 का मार? ए, भोसड़ी, ए, बांध ले। ए, मर जाओ, सारे का। अरे, ए, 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 हमारी बात समझी बे? क्यों रे? अब भाई सारे रजवा जान जाने, आज सारे सोनवा लेके चला जाए, नमक नींबू चाटत रहा हुई कारागार में। सही बोला था। चाटत पर तो का हम लोग को ना दे फसाना। ए, मार, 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 मार। ए! ए, चुप सारे, चुप। ए, जनमो दे दे सारे, जा राजा बता को, जा बता, जा, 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 जा। ए, ई सर, वही तो असली बात करे। अब का करी? सोना उना ले भाग चले अंताई दूसरे गाँव में, चला बाँट ले। चापलूस राजा। अरे चापलूस राजा। अरे हम चापलूस हई? तब का है यार तू? अरे हम राजा है राजा, सबसे अच्छा राजा, तहार पड़ोसी राजा। अरे ओ नहीं सारे, खजाना कहाँ है? खजाना? हाँ। अरे जल्दी बताओ, नहीं तो के? बचाई दे। के खजाना? जल्दी बताओ। ओमन हीरा रही, 5 करोड़ के हीरा रही, एक हीरा हुआ। मंत्री, 5 करोड़ के हीरा रही का? नहीं, चाप जिन। चाप देबा तब बतबू न करा। सही सही बतावा, वो हीरा कहाँ बा? जल्दी बतावा। पहले तलवार हटाओ ना, तब बताओ, ना, ना बताओ। मंत्री, ये ना बताए। तलवार हटाओ। हाँ, अब बताओ, के के रहा, के जने? मुखिया रहा ना, ओकर सेनापति रहा ना, एको गोरकवा तिड़ीवा रहा। अच्छा, अरे मंत्री, हमार तहार काम बन गई भैया। हाँ? हमन 20 करोड़ हे मुटकुआ। रहा। झूठ बोल तो ये तलवार, ये चल, ये निकाल ले। हाँ, चला। हम राजा हो पाछे बाटी, एक पकड़ रहा, भागे ना पावे। क्यों रे? हमका फंसा दे। चाप दे। मंत्री देखे रहा, हमका तो फंसा दे। अरे, अरे, चुप। मरबा तुम बताओ ना। साला चाप दे हो, हमका डरवाया। कारागार में डाल देब और सड़ जाबा हमरे कारागार में। बताबे नहीं करता का? तो का बउआ? ई सार बहुत धमकी देता है, मैं ही मोल्टा है। हे मंत्री, हियाँ आवा। तो ये रुक। मंत्री, राजू, अबे बतउबो न करे, आ खजनवो न मिले। यार, हमरे तोरे राज्य में वैसे खजाना कम होई के बाटी, एका फुसलाए के जौन है। हाँ, हाँ, फुसलाओ, फुसलाओ, फुसलाओ। अरे भैया, हाय, हम दुइनी दोस्त। अरे बात माना, नहीं तो हम तो जो है बेकार हो जाबे। चल, चल, चल। दे भोसड़ी। ए, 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 हमार है। भाई, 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 दे दे, दे दे। अबे सारू सिपहिया का बाटे मारे को। हाँ। अबे राजा लिया कौते हो चपरा बांधी बाट दे तू। यहाँ सिपाही नहीं आए। हमार दोस्त रहन, हमसे दू जने छोड़ लिया। ए कदे, ए कदे। अबे ओए। ये हमारा है। कौन लेबे तू? ओए। पकड़ ले के सिपाही। ए, पकड़, पकड़ ले इनका। पकड़ ले इनका, पकड़ ले, पकड़ ले। अरे, तो का बस खड़ा होए पड़े का? बस आई मारी क्या? नहीं। भाग रे पावे। हमका चिन्हत है, हम के यही? के हा? हाँ? के हा? हम यहाँ राज्य के राजा ही। यहाँ राज्य के राजा? हाँ, हम ना यही, ये नहीं, नहीं। हम अपने कहत ही राजा ही। हम नहीं, हम नहीं, हम नहीं। अरे, ये धन तो पागल ना हो। हमका चीन्ह ला, हम यहाँ राज के राजा ही। हाँ, ये राज के, तू कहाँ राजा? तू पड़ोसी गाँव के राजा है। तोहरे बारे में सुने, तू राजा 420 है। एक खेका सोना पकड़ा, जा घरे अपने, चलो। ए, भाग निकाल मत। ए, चोर है ने सब। ए, ये सब माल कहाँ पाया? हम तो ये जुटकिया के रखे रहे हैं। ए, ये सब कपड़ा है। हाँ, कपड़ा है, कपड़ा। जा रहे लंदन। चुप! काट के फेंक दे। हम राजा 420 है, राजा 420। हम नहीं राजा 420, देख ले जा। सारे तो चोर है, चोर। और का चोर है? 420 बना तहन बहुत। यही तलवारिया नटैया में डाल के, अब भाई वोल्ट दे, तड़िया बाहर आ जाए। हे महाराज, ऐसा देखा, माना अगर अपने से एनन लई ले, जैसे अपने हिरवा या छुपाई। हे, हे, हट। साले, हीरा या छुपाए हैं। निकल बता, ये सब जवन पाए है ना, ये हमार राजा बाबा की सोना चांदी है। हमने देवे हैं। दे दे रहा है तो भोग दे, चला जाबा। अरे, ऐसे ना। आज पाए छोड़ ना। हे महाराज। अच्छा, भौड़िया राजा सारे, ये जंगल हमारा है, तुम्हारा है, बतावा। या। हीरा मोती से एकदम जड़ा कंठमाला। हे महाराज, एक हम ले ली। रखा, रखा माल तू। और का, का पाया? कुछ नहीं भाई, अब कुछ नहीं। मनाई कि नहीं, पकड़ दे। हम राजा 420 है, छोड़ब ना। तोका सब कारागार में 100 साल के लिए बंद कर देब। हम का नहीं? अब इन सब चोरी करन तोके तुम बतावा यार। अरे चुप! हे राजा, यहाँ चोरी करे रहन, भाग यार, इनका सब ना मंत्री, यार, एका पहले पकड़ा। एका पहले फांसी पे लटकाउब हम। देखो सारे रजवा के, एक काम बताए हुए आया, साला हमें फांसी लटकाओ। आवत बा। जा बताई आवा, जा बताई आवा, और बताइए। हम जाते बताऊ। चुप, तलवार पकड़ा। तैयार रहा, ना ये धन है चोर, मार के काट देही। चोर है तो वो 420 राजा के मंत्री है। देखा रे मंत्री, अरे एमे तो गजब माल बा हो। सुना, अपने राज में धन कमी रहा, अब धन के भरपाई होइ गई, के मारे, मारे। ये रे। अरे, पेल के चला गए मंत्री तू। ये बात है फालतू में। एक पलटी निकल बा। ए, अरे जाए दे, कब से खबर के पकड़, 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 पकड़। अरे ये देख। जी महाराज। अरे कंठमाला। जी महाराज। रानी के पाउडर। एहन के पता ना चले कि हम तू जौन है राजा ना होई, हम तू एधन से बड़ा चोर है। हाँ हो, हम सब एधन से बड़ा चोर है। लेकिन राजा बताए कुल मालवा लूट ले। हम सबसे बड़ा एंकर मंत्री है। अरे सुना, उधर के आवे से पहले निकल ला, नहीं तो पकड़ा जा तो सब गाड़ी में ना देंगे। अरे भागा! अरे राजा बहुत दौड़े। उन्हन सारे राजा ना रहे ना। हाँ। उन्हन सारे अपने से बड़ा चोर रहे सारे। ये सारे कुल चलते भाव, ये सारे के। ये सारे चलते कुल भावा। ये सारे कुल सोना लुटवाई दे। सार इतना बड़ा चोर काहे लिया का रे रे? हम तो सोचे राजा आयु। कहाँ भागत हा सारे? हम तो सोचे राजा हुआ लइका, कि जान तू सब हमारे सनाई देत रहा। सारे हम दे इतना सबको बांटत रहे यार, बराबर बराबर, नहीं तो का कुल चाहिए। अरे काहे के का बेचारे के मारा थे? और मारा। सुना, अरे खजाना लुटिनाई गए लेहे बाटी, अभी खजाना हम जनता के देबै। हैं? अभी खजाना निकाल ला और जनता के दिखाई दे। एमे खजाना ना होई, एमे है, यह देखा, वरमाला है। और वो अगला वीडियो में जब महारानी से हम बियाहवा करब ना, तो ओमे देखा, अब कुछ जनता के बताई दे। अरे जनता लोग बहकावत है, असली माल रख के घरे और पुरान पुरान कपड़ा दिखावत है। ए भैया, अब हमसे लाइक तो भागे यही। अब देखा बची थी कि पाई थी। ए भैया, हमार से वीडियो देखा, सब्सक्राइब करा, लाइक करा और जितना हो सके उतना देखा, 2-2, 4-4 घंटा देखा। मित्रों, वीडियो के चक्कर में कितने पिटाई भाई। अहे देखा नहाव लग गया। अरे तहार का हम पिटाई भाई, मार पिटाई भाई, मारा सारे मिली हुआ। अरे ना, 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 ना। अरे नाही भैया, नाही। कुल वीडियो हमें मार खाब। अरे कहते हैं मंत्रियों को तोड़ दे, इन्हों को मारा। मारा सारे के। नहीं, मारा। आप लोग हमारे झटका फटका चैनल को प्लीज सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट करके बताइए वीडियो कैसा लगा और दूर दूर तक शेयर कीजिए। ये हमारी टीम है, आप लोग देख लीजिए। सभी जो है कि अपनी टीम, हमारी झटका फटका पूरी टीम आप सबको हार्दिक बधाई देती है। आप लोगों को धन्यवाद और कृष्ण जन्माष्टमी के उपलक्ष्य में आप लोगों को हार्दिक शुभकामनाएं। और कोई गलती हुई हो तो हमें माफ कीजिए। आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद।